आज मेरी ननदी बिकाऊ कोई ले लो, आज मेरी ननदी बिकाऊ कोई ले लो। हो, आज मेरी ननदी बिकाऊ कोई ले लो, आज मेरी ननदी। हो, 100 की ले लो, 50 की ले लो। हो, 100 की ले लो, 50 की ले लो। ओ मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो, मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो। हो मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो, मैं तो गई ऊब। हो आज मेरी ननदी बिकाऊ कोई ले लो, आज मेरी ननदी। लाओ भैया बाबू लोगन, यहीं पे धई दिए, केहू देखबो न करे और लुकायो जाए। ओ ला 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 ला। अरे हे हमार बड़कई जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे का भवा दखिनहवा, का होई गवा? अरे हे हमार बड़कई जिज्जी, अरे चटकीला के खेतवा मा बहुत नीक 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 साग भवा है चना के। पक रे दखिनहवा, काहे झूठ बोलत ही? अरे बड़की जिज्जी, तोका भरोसा नाहीं होत है। अरे वही मा बढ़िया बड़ा बड़ा साग भवा है सरसैया के, और वही मा बथुइया है और चनवा है। का रे दखिनहवा, अरे होई गवा सरसैया के सगवा और बथुइया? अरे या देखो, पूरे गांव के मेहरारुए लाए लाए खोट खोट खाती हैं और बड़की जिज्जी ले तो अबहिन पता ही नाहीं लाग। अरे हे रे दखिनही, बहुत नीक खबर लाइस तू, बहुत नीक। राम दे कहत होई, बहुत रोज से हमार यही सगवा खाए के मन करत रहा, पर सोचत रहन कहाँ से खोट के लेके आई। आज चलो चटकिलिया के खेते में डारा जाए डेरा, जाई टोकरिया ले आई और चल खोट लेके आवा जाए। अरे हे हमार बड़का जी, अरे टोकरी सोकरी के सिस्टम छोड़ो, एक काम करो, अचरे में बांध लिया जाए और लेके आए जाए, केहू दे जाने न पाए। चलो चल दखिनहवा, जल्दी चल, नहीं तो हो जाए देर। चला हो दीदी बहिनी लोगन, चना के साग खोटाई, नहीं तो हो जाए बहुत देर। अरे हे हमार बड़कई जिज्जी, आजकल तो साग रामबाण हुए रामबाण। अरे बहिनी, रामबाण न, केतना एमा ताकत होत है कि मनई बताए न पाए। अरे हे हमार बड़कई जिज्जी, वो देखो ललकौ जिज्जी आई हुए।